हेलो, हाँ, अरे इतनी देर से चूतिया बनाए बाटू, कहाँ बाटू तू? ये हाई टेंशन के नीचे खड़ा ही, 1 बजे फोन के रहन, संझा होई के, 5 बजे वाली है। आवा जल्दी, ए आवा। भैया, ए। हाँ भैया। रुको, अरे, हमें का कहते हुआँ जाए के रहा। कहाँ? अजोरे पुरवा। अजोरे पुरवा तो भैया बहुत पीछे आई, आगे आ गया। इन्हें बताए ना, लगवा चापा चला जा यार। नहीं, गलत बताए दीना। तो एक काम करा, तू ऐसे सीधा चला जा, सरकारी ट्यूबवेल है। हाँ। तो ओमा नहाए ना लगे। तो एक ठो भैंस के तबेला है, ओमा सरिया है, ओमा चारा वारा ना खाया। का यार, तुमका हम गोरू बछरू दिखात है यार? राजू, हम बैंक मैनेजर है यार। एकरे खिया जमैया रहे? झिंगुरी खिया जमैया है यार। झिंगोरे खिया जमैया है? झिंगोरे तो यार हमरे गाँव में हइये ना, ना कहीं। अरे यार। एकरे खिया जमैया है भैया, सही से देखा तो। रुका यार, देखी का। अरे यार, दरगाही खिया जाए के रहा मैं यार। दरगाही खिया? दरगाही तो यार मर गई। अरे भैया, दूसरा दरगाही है, दू दरगाही है तोरे गाँव में। अच्छा, दुई है। हाँ, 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 दुई है, हाँ। तो ऐसे जाया जौन बताए ने, सरिया है। हाँ, हाँ। वही के आगे एक ठो खंभा है, ओमा बिजली उजली आवत, ओमा छुआ ना बहुत। वही तो ओए मर गई नहीं दरगाही। लेकिन मैं जौन बतावत है, उनके खिया चला जाए। वही बगल से रास्ता है, वहीं मिली है, लेकिन चला, वो मरे वाला है। कौनो काम है का? काम ही है भैया, जैसे हम बैंक मैनेजर है, आवत है। हाँ, हाँ। वो बैंक में का 50,000 लोन। अच्छा। अबहीं तक केसीसी वाला लोन किसान के जमा ना किहिन मैं। अच्छा। वो जाते उनके घरे वसूले पैसा तो आता। भैया ऐसा है, हाथ जोड़ से निवेदन है, वहू मरे वाला है, बहुत जल्दी पहुँचा उनके घरे, जाना ना कम मर जाए। रुका यार, हम जाते जाए ना, फिर पैसो डूब जाए सब यार। ठीक है भैया। रजनीश, ओ रजनीश, हे, ये उठी है ना। का हो काका? हाँ भैया, देखा था इनका। अरे, केस परेशान हा तू? अरे, इतना सोता हूँ, मैं क्या देखा था, उठते ना है ना। तो ये तो नहीं आसानी से ना जगी है। का है? ये रतिया में ऑर्केस्ट्रा देखे है। ऑर्केस्ट्रा? हाँ। और हम पठाए रहे रामायण सुने का। और एक ठी दवाई खाए है। वो कौन दवाई है भैया? I love you वाली दवाई खाए हैं। अच्छा। इनका जगावा, अब पूछा। हाँ। ये चार लड़की लइके टेंट के पीछे का करत रहे, ऑर्केस्ट्रा के पीछे? आज इनका हम, हे रजनी, रजनी, हे, उठा ना, हम धरे ही दबका। मार, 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 बस, उठा। इनसे पूछा का करत रहे? ये बतावा, तू गए रहे रामायण सुने, अब कहाँ हुआ ऑर्केस्ट्रा में पीछे चला गया? दादा हो। हाँ। जहाँ रामायण होत रहा ना, हाँ, हाँ। वही पिछवा ऑर्केस्ट्रा होत रहा। अच्छा। हमका ऑर्केस्ट्रा अच्छा लाग, हम ऑर्केस्ट्रा में घुस गए। हमार बदनामी करावे था। दादा हो। हाँ। हम अपने मर्जी से ई सब ना करे है। तब के करे कराए करता है? अब उनके सब जबरदस्ती हमका लाइन मारे लागी, तो हमरो मन रहा है, थोड़ा ऊंच नीच होइ गया वही में। तो लाइन मारी तो तू मारा तो ना है? बिजली वाला लाइन ना मारी ही। तो? आँख मरौवल भय है। के हमका देखिस ही हुआँ? ये देखी नहीं। ये देखी नहीं? हाँ। ये वही पहले नहीं जा रही नहीं। और वही चक्कर लगावत रही ऐसे ऐसे स्टेज पर। हाँ। जब इनके दाल गलाई ना गली, हाँ, हाँ। एक तो नेउर यस मुँह ले यहाँ ये। हाँ। इनसे कुछ उखाड़े उखड़बे ना करिस। ठीक। तो हम लपटिया लेन फिर। इतना आसानी से ना वो चार चार जनी हाथे में हाथ डार के टहरत रही हुआँ हमरे साथे। तो भैया कैसे? फेयर एंड लवली क्रीम लगाए के रहे हैं। अच्छा। तबे तो जल्दी कैच कर लीन हमका। बहुत सही भैया, और इनका ना पूछिन? इनका ना पूछिन, ये लहाए ना पाइन तबे तो हमार बुराई आज घरे करता है ये। हाँ, यही बताइन भैया हमसे। ओकरे अलावा का कह सकत है? ओकरे अलावा कुछ ना कह सकती नहीं। तो तोहार गलती ना है ना? नहीं। काका। हाँ भैया। अरे इनसे ही पूछा। हाँ। धान बेचे रहे एक बोरिया। हाँ। 500 रुपया पाए रहे, वहू के लइके गा रहे। वहीं? हाँ, और देखा इनके पैसवा बा 500 रुपयवा कि उहो उड़ाए दिहिन। कहो, तो पैसवा का होइगा? दादा हो। हाँ। हम इतना गांजा पी ले रहे हैं कि जोश जोश में हम कुल पैसवा लुटा देन उन्हीं के ऊपर। तो ऐसे तो घरो कहियो लुटा देबे भैया, अब तोहार कौनो विश्वास नाहीं ना। इनका ऐसन जाने रहा तू? हम ऐसे जानत रहन भैया कि इतना पागल नाहीं ना, लेकिन देख लिया। ये तुहूँ के बेच लिहे। बेच लिहे भैया। इनका चार लात मारा। हाँ। और कह द्या जाके नहाए। और ओकरे बाद केका केका छोए हैं, अब बिना नहाए थोड़े इनका पाक साफ रखा जाए। ए, चल तू जल्दी नहा, एक महीना होइगा अब नहा ना तू। अरे जब एक महीना ना नहाने, ये ठंडिया में नहाइए। इनके तो पानी न परे ऊपर इनके देही पर। तो इनका यहाँ धरे ही। हाँ। ना नहाइए या हमार कहा ना करब्या। यही तो मार मार तुम्हें बहुत मार। पहले इनके दो सोटा लगावा, तब ओकरे बाद जाइए। का हो काका? हाँ भैया। अरे कितने दिन से ना नहा नहा, ये तो राजू समय जो दिखाती है। यह जब से ठंडिया पड़े लाग भैया। रूसी झौनी रूसी हमन पाले यहाँ। हाँ भैया, ढेर रोज से नहा नहीं नहाबो न किहा, ना चर्बी कम हो जाए तोहार। हाँ, हाँ, हाँ। एक काम कर्या। का? एमन 1 किलो फाई डाल। हाँ। लाई छोड़ दे, सब जूँ मर जइहें। अच्छा। नहीं, ऊ चीज बेकार है। रेहा ले आवे, 1 किलो लगा दे, सब साफ हो जाए। वही ठीक है। और का, खटकी रोज के सब मर जाइए एमन। जितना जूँ पाले हैं। एका जाने रहे, जौन बतावत हूँ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है भैया। यहू नहाबो ना करते बुढ़ापे में, दूसरे के बहुत अकिल बताइए। हे बाबा। हाँ भैया। गजब होइगा, गजब। का होइगा गजब? अरे गजब होइगा। अरे का बताउओ करबे? बैंक से मैसेज आए बा। पैसा वैसा आए बा? पैसा आए ना, है ना? हाँ। पैसा जौन लेहे रहे सब जने, हाँ। वही के नोटिस आए बा, मैसेज आए बा। नोटिस आ गए बा, तो पैसवा लेहे के बा? ये लेहे हैं। नहीं काका, हम ना लेहे। तब के लेहे बा? पैसा ये लेहे हैं। हम ना लेहे यार, ये लेहे हैं। अब दोनों जने तू अनका, अब अनका, हम लेहे ही। ए, अपने कहा था हम लेहे, ये नहीं लेहे हैं। हाँ, नहीं, तुहिन तो कहा था हम लेहे। नहीं, कि जब तू दो जने ना ले तो का हम लेहे ही? नहीं, तू ना ले, ये लेहे हैं। चला भरपाई करा दोनों जने अब। हम ही लेहे यार। तो तू लेहे तो काहे ना बोलते? वो मेहरारू के डिलीवरी रही यार, वही चक्कर में लेहे रहे 3 साल पहले। अब जब आई जाए ना आरसी, हाँ। तो सबका बन्हाए कनी जेल भेजउबे तू। दादा हो। हाँ भैया। ए नहीं दरगाही का कहा थी ना, नहीं का आधार कार्ड लाग बा। अच्छा, दोनों जने साझे में हा। और 50,000 रुपया लीन के बा। अच्छा। 25 ये पेले हैं, 25 हम पेले ही। तो दोनों जने मिलके जमा करा। अब देखा कब आवत हिन घरे, आज आवत कि बिहान आवत, नोटिस कट दिखवा खेतौनी के नाम से। हाँ, नोटिस कटिन जाए, आए जरूर भैया, ओकर भरे के पड़े। हम जाते ही दाल भात खा, हमरे भूख लाग बा। जा। कहो, ना रजनीश जमा करी है, ना दरगाही जमा करी है, का ये समय जमा करी है? एनहु के मौके तेल खतम होए के रहा। का हो भैया? दरगाही घर कौन आ हो? दरगाही घर ये है। अबे तो नेउर हो गए का भाई, वो मोर फिर यहीं मिल गए बे? नहीं यार, माठा ले आ रहे हैं। अच्छा चल उनके घर दिखाओ। चलो आओ। अब इनका यहीं धई देते हैं। चला उनके घर दिखावा यार। आवा, आवा, आवा। कहो मन दरगाही के है नो मन से, चिन्हत ना दरगाही आई नहीं, यहीं बैठा हाँ जाऊँ। बैंक से लोन ले रहा 50,000। हम ना ले रहे हैं। तो के ले रहा? समय ले रहे हैं। समय ले रहे कि तू ले रहा? हम ना ले रहे हैं। दरगाही ले रहे। हमें तो लागत है, हमहू तुहू ना ले रहे, रजनीश ले रहे। नाहीं तो मठवा दे देबा, छोड़ के मठवा दे दे। जा भैया, बैंक से यहाँ नोटिस कटी है भाई, तुमका माठक परी है। हमरे सब बहुत परेशान है, लोन दिए का है। तो जाई फिर? हाँ, जा भैया, आज जा, भाग जा। ना हो पाए। नाहीं तो अभी जाब ना, हम यहीं धई देते ही, अभी देखी कौन मैटर है। ये बतावा, दरगाही के नाव पर जौन है लोन भय बा। अच्छा। अब हमार रजनीशो के नाव आवता, रजनीश के हइन? रजनीश भैया कहाँ है हो भलावा? तो तोहरे नतियऊ तो वहे। नतियऊ है, हाँ, हमरे नात है भैया। दादा, हाँ। 50,000 लोन ले रहे हैं। हाँ। 30,000 ब्याज होई, 80,000 रुपया भय बा। 80,000 भर्ती करे के पड़े। ना भरब्या। हाँ। तो बैंक से तोहार नसबंदी होइ जाए। नसबंदी ना है साहब। अरे भूल गए, चकबंदी होइ जाए। हाँ, कुड़की, कुड़की। कुड़की होइ जाए। कुड़की होइ जाए। कुड़की होइ जाए। अच्छा, ये बतावा, एमा नमवा के के चढ़ाए जे लेहे बा, ओकर हाँ, आधार कार्ड के के लाग बा? आधार कार्ड के के लाग? एमन दरगाही का आधार कार्ड लाग बा। तब? और रजनीशो गए हुआ, दोनों जने के लोन भरे। तो इनके दरगाही के लाग है आधार कार्ड, तो रजनीश के का मतलब है? दरगाही अरे यार, रजनीश गए पैसा साथे ले दू जने। अच्छा, अच्छा। 25 वाले, 25 वाले हैं यहाँ। तो उनका रजनीश को बुलवावा फिर। दादा। हाँ भैया। रजनीश बुलावा। भैया रजनीश बुलावा तो। चिल्ला कहाँ बैठा है? चिल्ला। हाँ? चिल्ला। रजनीश। हाँ। अरे जल्दी आवा, हियाँ साहेब आए गा हैं। का बा दादा चिल्लाता हा? अरे देखत हा साहेब आए गा हैं बैंक से। मोहे में कवर डारे रहन दाल भात। अरे तो कवर डारे रहे तब यो देख लिया। अरे साहब आया है? हाँ। पड़वा यस न खुनथा यस तू बैठा हा। साहब का बैठे देबे कि नहीं? बैठा दे यार, बहुत देर से। सही कहा। जा साहब, बाबू साहब बैठा। आओ साहब बैठा। ए दादा, हाँ। जौन मस्का लगावत फुसलियावत हमें ना, लोन तबो ना माफ होए। नहीं, तो देख पड़े भैया। पैसा भरा पूरा। हाँ। तो नाम बा रजनीश? हाँ, हमरे नाम बा। लोन काहे जमा किया अब तक? यार, लोन वो पैसवा कुछ खतम होइ गवा। कहाँ कहाँ खर्च किया होगा? मेहरारू की डिलीवरी रही ही यार। हाँ। कुछ पैसे तो ओके अल्ट्रासाउंड वाउंड में लाग गवा हा, 10-5 हजार। और? चार छह ठी कराए रहेन अल्ट्रासाउंड ना हम। और कुछ पैसा जौन बा, जब लड़कवा भवा हा, ओमे लाग गा हा। चाहे जहाँ लाग होए, कुल मिलाए भैया पैसा भरा ओका। भरे के पड़े। और ना बैंक से नोटिस कट गया है, अगर 2 दिन में पैसा ना जमा भए, सब घर दुआर तार कुड़ुक होई जाए। अरे जौन जौन तू जहाँ जहाँ खर्चा करे, उससे ना मतलब है, जौन तू लेहे आ, ओका दे इनका। और साहब जौन बा है ना, अब लड़का जब भाई होई गा, 1.5 साल बाद ओकर बरही वरही करे है, ओहम कुछ पैसा खर्चा भवा हा, नौटंकी के नाच कराए है, ओहम कुछ पैसा खर्चा भवा हा। यार, ये ब्यौरा मत बताओ भैया हमका ये सब। सुन नहीं के, ये सब पूछे आए हैं, पैसा ले आए हैं कि कुल मिलाए बैंक जौन लोन ले रहे खेतौनी पे, केसीसी कार्ड पे के, ओकर पैसा बैंक में लाके जमा कर तुरंत। कब तक जमा हो पैसा तार? अच्छा साहब, एक चीज बतावें, हम तो ये सुने रहन केसीसी वाला माफ होई के बाटे, सरकार माफ कइ दिहे। नाहीं भाई, माफ नाहीं ना। हाँ। अब स्कीम हम देर भी आओ। अरे कुछ ले दे के काम कर लेते हैं। पहले 5000 जमा करा तो तार 1 साल तक रुकवा देते हैं हम। 5000? हाँ, 1 साल बाद जमा किहा। 5000 कहाँ मिले? अरे तो इनका टाइम दे दे ना। नहीं, दरगाही से मांगा। आधार कार्ड तार आगे तू जाबे जेल, अब न जमा करबे तो। हम तो ये जानत रहन कि माफ होई गए। तो ठीक है। कहीं जा, थोड़ा टाइम ले लिया, टाइम ले लिया, उसके बाद अपन जाया हुआ बैंक की हम समझ लिया अपन सब जने लेके पैसा वैसा लेके। साहब, कुछ टाइम दे देबे। चला ठीक है, दे दिया साहब। कल 10 बजे बैंक का मिला। हाँ, ठीक है, कुछ टाइम दे दिया। का करी, ये सब खर्चा कर दिन। हाँ। नाच ये के धारा है। अब लड़का जांघे भग दे तो जांघ ना काटी जाए। चला ठीक है, तोहरे बात हम मानत है, बूढ़ पुरनिया है ना, इनका बम जेल भेजा दी दूँ। हाँ भैया, ठीक है। साहब हो, कोनो जुगाड़ लगौते यार, माफ हो या थोड़ बहुत। अरे ससुर नहीं के, उनके पैरवा खींच के ये बताओ, अक्को सढ़ुआइन यहाँ तोरे? हाँ, हाँ, चार ठी। ठीक है, बैंक लेके आए, देख के माफ कर दे। एक इनके बियाह इनके साथे, साहब के साथे कराए दिया। पूरा माफ हो जाए का? 25,000 के हम देखा कंसेशन करवाए लेना अपन, अब तू झेला अपन 25,000। अरे जब बियाहवा करा देबा, सब माफ हो जाए। अरे एक ठौरे ना, अकई दुई सढ़ुआइन साथे बियाह कर दिया, हमरो माफ हो जाए। पाँच ठेका ले आई हम। अरे राजू, हम पाँच मेहररुए राखब? पगलान तो सब का दादा? पगलान है ये सब भैया। पैसा अगर कल न जमा भस, जेल जाबे तू, पहले जेल जाबे। हम? हाँ। अरे तू हम घरे गार्जियन है, तू ही जाबे पहले। ए साहब, ये नहीं कि ले जाता फालतू है और हमारे सब पाई छुट्टी। कुछ ना, बिहान तक बैंक में आइए, पैसा जमा कर दिया। हाँ, ठीक। हम चलते हैं, इतना टाइम ना रहे, जाए वसूली जाए बा। अच्छा साहब, नमस्ते। नमस्ते। नमस्ते साहब। तोहरे जाति सब भवा, बता देती हम। हम का केन अमन भैया? अब भैया 25,000 तू कहा था, हम जमे न कइ पाउब, कहाँ होए? आ तू सढ़ुआइन तोहरे बाप यहाँ कह देबे। अब हम जौन बा काव करबे? हम ना जानी, तू ही लोग का जमा करे, बता दे। सढ़ुआइन नहीं, नहीं, हम बियाह कइ देबे। भाई ना है। हमरे देखते रही। ए रजनीश, मठवा दे दे यार। इनका काव करी, इनका करी। अरे माथा ना। अरे दादा रे। इनका माथा के ऊपर ही आई है, हमारे बच्चे को। आज के बाद दिखाना पड़े हमरे खिया माठा लिए। ना हमार दिमाग तू ही खराब। बुलाया हो, तू ही मरबो के है? ना भाग जा। कान फटी जा हमार, ना देखा लोग।